ना, तो का उतारे जूता, मारे 20 जूता। 4 साल जैसे होई गवा, 4 साल गम खाए रहे, हाँ? चुप रहे बस। हम कहा थे अपने औकात में रहे बाबू साहेब। ओकर हाथ गोड़ तोड़ के एकदम भुरकुस कइ देइ के है। अरे तू सब यमराज है का? कसो? हाँ बाबू साहेब। उठबे पहले। हाँ, बतावा ना, का भवा बाबू साहेब? जौन कर्जवा लिया रहा, हाँ, हाँ। कहे रहा पहुँचावे का है, अब पहुँचौबे नहीं भैया। अरे बाबू साहेब, होई नहीं पाए, बड़ी मजबूरी है, बहुत गरीबी है। अब यह धान धान बेचब जौन आटे, अब तोहका मूर बिया सब। सुना, तोरे धान है, हम नहीं जानित। पहले 50,000 हमारे मूल दे, मूलधन वापस करा, ओकरे बाद ब्याज के बात होए। अरे हम कुछ ना चाहिए, हमको बस 50,000 चाहे तो चाहे। कुछ हमरे बा नहीं, वही लड़का परेशान है। अब यह बेचब बिकनब कुछ आलू बंटा धान, अब ब्याज मूर तोहा हम सब पहुँचवा देब। अरे का तो 50,000 मूर है। हाँ। 50,000 तो है, ब्याजो हो गया है। इतना हो गया है। कम से कम ब्याजवा दे दे, या तो मुरवा दे दे, कुछ तो दे दे। ठीक है, अब वहीं कुछ है ही नहीं घरे में, सब लड़का तबाह हैं। का करी बाबू साहेब, जब बहुत परेशान है, बहुत मुसीबत में है, मेहरारू बीमारी है। सेठ जी 4 साल से ही करता है। वो तो हम देखत है 4 साल से, जब बर्दाश्त के बाहर है। कहा थे कि जो उन्हें पैसा तो तोका हर हाल में देक पड़ी। बाबू साहेब, अबहीं हमरे कुछ बा नहीं, बहुत मजबूरी है। तो कब रहा तोरे? अरे, अब जो होई नहीं पावत है तो का करी बाबू साहेब, आखिर अब नहीं हो पावत ना, तो तोका उतारे जूता, मारे 20 जूता। चाहे जूता से मारा, चाहे लाठी से मारा। 4 साल, 4 साल होइ गया। मजबूरी में चाहे जौन करें साहेब, अब नाही हो पावत है, अब यह सब बेचब बिचब खेती में। तोर नौटंकी नहीं सुना चाहित हम। खेती में नौटंकी हम नहीं सुना चाहित। अब का करी? का भाव? 50,000 दे। अरे का बा काका? अरे भैया, के है ने? एहन बाबू साहेब, सेठ जौन आटे कर्जा लेहे रहे, हाँ, मान लिया अब नाही दे पावत ही, अब कहत है कि एक महीना का हमका मौका दे द्या, हाँ, हाँ। धान ओन बेचब, आलू बेचब, सब तोहार कर्जा देब भाई, मूर ब्याज सब देब, अब नाही मानत है। हाँ बाबू साहेब। हाँ। अब बेका गरीब आदमी काहे सतावत बा जब एक अरे इतना चिंता है, तुहन दे दे फिर। अरे यार, चटात काहे बरे आए? तू एक गरीब आदमी के यार, तू यार समझा करा, एक मजबूरी, एक महीना के तोका कहतो है, एक महीना का, चटातो है एक महीना का 4 साल हो गया। अरे ठीक है, 4 साल, जैसे 4 साल वैसे एक महीना और यार गम खा ना यार। एको न गम खा, तू बोला जी। हम कहत है कि तू के होत बोले बा? हम कहत है ज्यादा ताव जिन देहा, ठीक है? हम चाहे जे होई, हम चाहे जे होई। नहीं, तू के है? हम कहते हम चाहे जे होई, एक गरीब आदमी का तू आदमी बात करता है, लेन देन तू नहीं करे हैं, तीसर का काहे बीच में बोले? हम कहते एक गरीब आदमी का आप लोग जबरदस्ती कर रहे हो, ठीक है? ए अगला जबरदस्ती करता है, पैसा ले, पैसा मांगत है, जबरदस्ती में का है? तो अगला कहाँ नहकारत है? अरे भाई, हम अगला कहाँ है? 4 साल से चिल्ला रहा है कि मैं अब दे दे, तब दे दे, बियाह पर चला ठीक है भाई, जैसे 4 साल वैसे एक महीना का हो। कहा दे सीधा, इतनी हमदर्दी है, खुदे लाई दे देना। हमसे पैसा से मतलब है, चाहे दे। कहा थे अगला एक महीना कहेगा, कहा था ना, अगर एक महीना में नहीं देगा, ठीक है, तो आपका पैसा मिलेगा, ठीक है? का काका? हाँ, हाँ भैया। अरे यार, हम कहा थे 4 साल गम खा सकत है ना, तो यार एक महीना नहीं गम खा सकते यार तुम लोग? बिल्कुल नहीं गम खाए। पैसा चाहिए तो चाहिए, गम नहीं खाए का है, बहुत गम खा चुका है। बस ये खेतिया एकदम उतर जाए दे, हम भेज बाँच के इनका सब पूरा एकदम निपटा हाँ, तो पैसा हमारा जाए दिया है बस। एक महीना, 2 महीना नहीं। जा, तोका पैसा मिल जाए, जा, जा, पैसा मिल जाए। एक गरीब आदमी के यार, तुम लोग यार ऐसे हड़का रहे हो यार, ऐसे चमका रहे हो। पैसा तू देबे, फिर जाने रहे। आ, तू ये है के? आ, तू गाँव पहली बार दिखाता है हमका। अरे, हमका पहली बार देखबे करबे, हमका पहली बार देखबे करबे। के आई? पहली बार दिखाता है यार। हमका पहली बार देखबे करबे। एका जिन जाना कि हम के है। ई तो हम एक ही जात रहे, तो हम देखत है, हाँ, काका की हड़कावत है, के है, के नाई है। तेमु घूम पड़े, का बात या का नहीं यार? तो हाल है होते ना 50,000 रुपया, तो तू ऐसे बोलते है। अरे यार। 4 साल का दिन हो गया, 4 साल का। अरे 4 साल जैसे हो गया, 4 साल गम खाए रहे, हाँ? चुप रहे बस। हम कहा थे अपने औकात में रहा बाबू साहेब। सुना, हाँ, हाँ। पैसा हमारा दे दे है। हाँ साहेब, बिल्कुल दे दे। हाँ। और बस यह, बस जहाँ बेचे। पैसा एना दे हैं, तू सुन ले, तो हम पैसा तोहसे वसूलब। ठीक है, जब अगला कहत है कि जैसे कि मतलब 4 साल गम खाए बाबू साहेब, वैसे एक महीना और गम खा। हाँ। ठीक है, अगला बेच करके धान वगैरह आपका पैसा आना पाई चुकाएगा। अरे, 4 साल से धनवा बेचत हा, अब धनवा बेचे के बाद पैसवा पता नहीं का कइ जावत ही। अरे बाबू साहब, कौनो न कौनो अरे, बहुत परेशान है। हम देखत है, एक बेचारे बहुत परेशान है बेचारा। असल में अबकी एक लड़का बच्चा बीमार होइ गया ना, एक मारा जोटे ज्यादा दिक्कत में आई। चलो, ठीक है। ज्यादा दिक्कत में आई। एक महीने इनका देख ली तो इनका तो बाद में, इनका देखबे करब। चलो, ठीक है, एक महीने इनका देख ली। अरे हमका का देख लेब्या हो? हमका का देख लेब्या? तू घबरा जी काका। हाँ, हाँ भैया। ठीक है? हाँ, हाँ, अब न होते तब वहीं बहुत पिटाई करते। घबरा जिन, इनके जैसे जो केतना सेठ आइए जाइए। तू ईमानदारी से जो पैसा ले आ, एक महीना के बाद ओका चुका देहा। हाँ, सब। अगर बीचे में आके धमकी देइहैं, हाँ, हाँ। तो हमका बताया। गल्ला पाती बेच के भैया सब इनका हम चुका देब। हाँ, ठीक है काका। साथे लेके चलब। ठीक है, ठीक है, ठीक है। हाँ। ठीक है, हम चलते हैं काका। चला, चला भैया। ठीक है। धन्यवाद। कहाँ गए यार, देखात नहीं है। गंगा डाउन। कौन नहीं देखात है यार? गंगा डाउन। ये आओ। आवा। नमस्कार भाई। नमस्कार, नमस्कार। भाई सेठ जी। का सेठ जी? हाँ। का काम है, बोला? गाँव में एक ही मनई आया है, और वही के मारे का है। मारे का है? हाँ। ओकर हाथ गोड़ तोड़ के एकदम भुरकुस कइ देइ के है। कइ देइ। हमरे सेठ जी के धमकी देहे है। तो सुपारी ले आया है? हाँ, सुपारी ले आई थे। हाँ, सुपारी मिले भाई। ए भाई, जा सुपारी दे इनका। तो गोड़ हाथ तोड़े के, जान से मारे के? नहीं, नहीं, जान से नहीं मारे का, हाथ गोड़ भूसा कइ देवे का है एकदम। ठीक है? मार तो मार भूसा कइ दे। हाँ। टेंशन बिल्कुल जिन ले। हाँ। चली फिर हम? हाँ, काम होइ जाई। ठीक। लेकिन सुपारी ले ही। अरे भैया, वो भेजे ही सुपारी दे, भेजे ही। हाँ, काम होइ जाई। हाँ। दे दे सेठ। ठीक दे दे। हाँ। जा, काम होइ जाई। आओ चलिए। ठीक है, थोड़ा जल्दी। अरे एकदम भूसा कइ दिए। सही है। सही है। सुपारी मिल गई ना? हाँ, हो गई। चल, चल, चल। चल, गुफा में घुसुर। सुपारी मिल गया है ना? हाँ। पेलाई करा दे इस साले। अरे, अपने हाथ गोड़ तोड़ के भूसा कर एकदम लाटा करिए और हाँ, पता लग गया है। हाँ। यही जाई। अच्छा, अच्छा। ऐसे अब दबका जाए। हाथ को तोड़ डाले, एकदम जैसे एक ही गुजरा है। तुरंत चोट पड़ा। जम के पेला हटे। अरे, का हाथ को तोड़ दो, वो कहे यहाँ बस। ऐसे लुका जाए ऐसे। यही जाई। बोला जी। के आओ तो सब? तोका मारे सुपारी मिली है। तो हाथ गोड़, हाथ गोड़ आता तोड़ डालो। तोड़ के लाटा कराई हाथ का। अरे तू सब यमराज है का? हाँ। तोका रहे लागत है? भाई यमराज है। बाहर से काल बन के आए हैं। हाँ। अरे, अरे, टंगिया तोड़, टंगिया तोड़। टंगिया, टंगिया मार, टूट जाए, मार, टंगिया मार, तोड़ दो। एक बार मार, गठिया मार, टूट जाए, टूट जाए। दबा दे। हो गया, हो गया, रहा दे, बेहोश हो गया, रहा दे, रहा दे। अभी बेहोश हो गया, मर जाइए। भाग, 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 भाग। भाग रे। ये तोड़ डाल सारे। भाग। चल, भाग, भाग। अरे इनका भैया का होइ गवा? अरे ये तो बेहोश होइ गए हैं। अरे बाप रे, इनका जी तो मारे यहाँ जैसे। अरे बहुत मारे हैं भैया, गोड़वा हाथ काम नहीं करता है। अरे ए भैया उठा, का भा हो? ए उठा, का भा? चला डॉक्टर खियाँ। संभाल के।